चेक कर, नीचे से चेक कर, नीचे से चेक कर। अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। कलुआ बे, कहाँ रह गए बे? चल बे, सब खीरा उरा सूखा जाता, पानी लगाई दी। आओ जल्दी से, हम खेते चली थन। पता नहीं कहाँ लड़कन में खेला तो सार देव का पता नहीं है कि खीरा सूखा तो पानी लगावे थे। हाँ, भाई। अबे जोंधरिया में का करत है बे? हाँ? अरे चच्चा, खेल खेले गए रहन जोंधरी का। खेल खेला थे बे? बे, इतना रोड पड़ा है मैदान में, यहाँ खेले, अंदर खेले गए रहे। सार उल्लू के पट्ठे ने एकदम, चल इधर, पानी लगाओ, चल इधर। साला स्टार्टे रहता, का बात है यार? तेल ओल तो नहीं खत्म हो गवा? बताओ, 5 लीटर तेल डाले रहे, ड्रम तेल बचा है। चल बे हियाँ। अरे का बा चच्चा? सुन, जाए के अपने चाची से नी पिपिया ले ले और जाए के तेल भरा के लेके आ डीजल जल्दी से। अच्छा ठीक है चच्चा, जाई थी। ये बड़े खीरा सब लगे हुए हैं, ये देखो खीरा सब, पत्तियाँ सब, ये सब खीरा तैयार है और अब सूखा जाता है। सही सूखा गोल होती है, सही बात है। सूखा तो पानी बिना मरा जाता है, पानी देना बहुत जरूरी है। हेलो। हाँ हेलो, अरे मैं ये कह रहा हूँ डीजल होइगा खत्म। और अरे डीजल होइगा आए मशीनिया में खत्म। अच्छा, अच्छा, अच्छा। खीरवा सब सूखा जाता है, तोरई उरई सब सूखा जाता है। तो हम का करें? तो तुम ये करो कि भतीजवा का भेजे हैं घरे, उका जो पैसा रखा पैसा दे देना, और पिपिया रखा पिपिया दे दो, और जाए के वो डीजल भराए लावे तो पानी उनी लगाई दी। ठीक है। ठीक है, हाँ ठीक है। अरे चाची, अरे चाची, कुछ चाचा बताई नहीं है? हाँ, रुक, आई। अरे चाची, पैसवा कौन दिया तुम लोग? हम तो भूल गए और तू बप्पा तक चले गए। अरे। ले पैसा ले, ले। जलवा है हमारा। ना, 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 ना। चेक कर, चेक कर, नीचे से चेक कर, नीचे से चेक कर। अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। गाली भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार। ओए, ओए, क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या? क्या कर रहा है? यार, सुबह से दोपहर कर दी, अभी नहीं दिखाई दी, पता नहीं कहाँ रह गवा। तनी आ जा, जल्दी आवे, जल्दी आ। अबे हम्फत का है, ला डीजल ला डाली। लाओ डीजल। अबे ये खाली काहे मैं गाली नहीं दे सकता। अरे चच्चा, वो बहुत भीड़ लाग है, हमसे पहले सब वो लाइन लगाए बैठे हैं। और रखे की जगह ना है चच्चा, अब कैसे जाई डीजल लेके? कोने में से भागा चले आन, अगर घुस जाते न भीड़ में तो कचूमर निकल जात हमार। एक काम ढंग से ना हो पावत है। जाओ चच्चा, तुम ही ले आओ, जाओ। का मार हकियाए बहाए जाते चच्चा। तुम्हें जाए पता तो फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखेंगे बड़े। अबे हमका तो पता रहा के नाहीं मिला, तो हिमायत का भेजा रहा के ते जाए कोई जुगाड़ लगा के ले, ये बे ते नाहीं पाए बे। हम कहा रहा लड़के देख के सही हो सका तो तिका दे दे, और तिका नाहीं दीन बे। कौन है रे? चच्चा, जब तुमका पता रहा है, तो तुमका खुद जाए के चाही, खुद ले आवे के चाही। हमका काहे खातिर भेजे रहो? अबे तो बताते, अब कैसे ये सब सूखा है, का किया जाए बताओ? दादा हम का करी, अब कैसे हम पानी लगाई? गेहूं सब वैसे में काटे के पड़ा है, कैसे कटवाई रे? रुको जरा। आज मार चच्चा, यहाँ से वहाँ चक्कर लगाए बहाए दे। आए बे, तू मजा लेते जाए, जाए के जुगाड़ लगावत है, नाहीं लगाते जुगाड़ बे, हैं? जुगाड़ लगावत है, हमका भेजे तो ठीक है।